लेकिन एक सेकंड। आह देखा, कैसे घोड़ा बेच के सोवत हैं, हैं? हम अगवारे ढूंढत है, ते पछवारे आइके सुता हन खटिया डाल के। बतावत है ना। गोलू क पापा, हे गोलू क पापा, हे। अरे, कौन है रे? हे, या है मुड़वा तोहरे। अरे बाप रे। अरे हे रे, हे गोलू क मम्मी, तोरे शरम नाहीं लागत आय? मुड़े में चार ठे बार बा, उहो धइके नोचत हऊ। हाँ, त का करी? कब से जगावत ही, उठत ना बाटा। त इहे बतिया प्रेम से नाहीं कहि सकत रहू? का जरूरत रहे बरवा धइके नोचे के? हाँ, त चला, तू प्रेम के मनई नाहीं बाटा, हला ला। ये क्या है? ई का है? अरे का गोलू क पापा, कल्हे रक्षाबंधन बा, आय, हम पकवान सकवान न बनाउब का? त एमन कापी कलम का जरूरत रहे, मुँहजबानी बोल देउ त लेत आइत। मुँहजबानी दू चार सामान हमका ना चाहे जाना, हम सैगर सामान मंगाउब जाना। कल हमरे भइया दुनो आवत हैं, हम सोचत ही बढ़िया बढ़िया पकवान बनाई गोलू क पापा, और सैगर सैगर खूब। हाँ, हाँ, बिल्कुल। लेकिन एक सेकंड। चला लिखा, 2 किलो रिफाइन। 2 kilo refine? हाँ, त बहुत चीज छानब, ओमन छनौआ बनौब जाना, लिखा कायदे से। अरे, तोहार दुइ ठे भाई आवत हन, पूरा खानदान नहीं आवत हन नैहरे का। 1 लीटर ला बस। हाँ, लिखा, जैसे कहत हैं वैसे लिखा। हाँ, चल ठीक बा। हाँ, 2 लीटर रिफाइन। हाँ, और 1 किलो बेसन। 1 किलो बेसन? हाँ। 1 किलो बेसन। हाँ, और लिखा 1 किलो सूजी। 1 किलो सूजी? अरे गुजिया बनाइब गोलू क पापा। अरे रक्षाबंधन में के गुजिया बनावत है? हम बनाउब ना, हम सबका ठीका नाहीं लेहे बाटी, लिखा कायदे से। सही है। 1 किलो सूजी। काजू, किशमिश, बादाम, छोहाड़ा और उ चिरौंजी एक एक पाव। एक एक पाव? हाँ, अरे एक एक पाव ना, एक एक पाव। अरे एक एक पाव तो हम खाई तो साल भरे में। तू एक हाँ, तो त्योहारो साल भरे में एक दाईं आवत है। हाँ, ठीक बा, एक एक पाव काजू, बादाम, मुनक्का, छोहाड़ा। हाँ, अब लिख ला ने, पलकी दुई गड्डी ले लिया पकौड़ी में डाले बदे। दुई गड्डी? हाँ। चल ठीक बा, ई तो मान ला सस्ता बा, दुई गड्डी पालकी। हाँ, और 2 किलो दूध लिख दे। 2 किलो दूध? हाँ, हाँ। अरे, 1 किलो दूधे में सेवई बढ़िया बन जाए। अरे, सेवइयो बनाइब और ओका बनाउब ने, मालपुआ बनाउब। अच्छा, चल ठीक बा, 2 किलो दूध। और अब गोलू पापा ने, चांदी के राखी दुई ठे लिख ले। अरे, गोलुआ के मम्मी, का तै बात करत है रे, आय? इतनी बेरोजगारी बा है, नौकरी चाकरी बा ना, देखत एक महीना पहले छूट गई, चांदी के राखी बन्हबे? हाँ, त साल भरे में एक दिन रखिया बान्ही थे ना, साल भर कमाई के पटाई दिहा अपन। वाह दीदी, वाह दीदी। अरे भाई हैं सारे कसाई हैं। हाँ? अच्छा, कायदे से लिखा, जब कुछ बताई थे तो ऐसे नकचढ़ी तू देखावत अपन। हाँ, अरे तो चांदी के राखी का 50 वाली ले लेई? नाही, चांदी के राखी बनवे, लिखा। दुई चांदी के राखी। और दू सूट पैंट शर्ट के कपड़ा ले लिया, बड़ी बहिन है तो कम से कम दे देबे ना। हाँ, तो काहे ना अपने बाऊ के चश्मा ले ले, अपने माई के धोती ले ले। अच्छा, लिखा खाली पैंट शर्ट के कपड़ा। हाँ, चल, पैंट शर्ट के कपड़ा। और कुछ लिया बा, कुछ छूटत तो नहीं ना, बताई दे। अच्छा। हाँ, हाँ। और का छूटा था? गरी ओरी होई गवा। हाँ, चीनी छूटा था। गोलू पापा, 5 किलो चीनी लिख दिया। गोलू पापा, ए गोलू पापा, अरे मोरी माई हो माई, का होइगी? गोलू पापा, अरे का होइगी? तोहरे चक्कर कैसन आइगी? अरे गोलुआ के मम्मी, सब चीज लिखवाए ठीक बा। अच्छा। लेकिन तोके आखिरी में चीनी के नाम ना लेके चाहत रहा। काहे के? अरे तोके पता नाहीं ने, चीनी के भाव आसमान छुअता। अबे साले। हाँ, तो चाहे आसमान छुआ, चाहे धरती, आय, कैसे हम बनाउब बिना चीनी के? गुजिया बनाउब, सेवई बनाउब, मालपुआ बनाउब, कैसे बनाउब? हमका चीनी चाहे त चाहे। गोलू पापा, ई दहिजरा चीनी के नाम सुन के हार्ट फेल हो जाता। जात ही हम उधारे लेके आउब, अपन पैसा पटइहैं धीरे धीरे। बताओ, बिना चीनी के कैसन त्योहार?